तूने, तूने प्यार में बदनाम कर डाला, चैन से मैया जसोदा ये पकड़े है बहिया, ये तंग मुझे करता है। बहनोई का करत हो? सुनाओ, का कहत हो? कहित है, बाली न चबावे, पेट झरत है। बाली न चबावे के पेट झरत है। कहित है कि मालिक नाई हैं, अब बैठ के थोड़ा आराम कर लीन जाए। हम आलू ना खा, गैस बहुत बनाया है। भाई ने के छोड़ो। कहित है कि बैठो, आराम कीन जाए। तब बैठे कहो। तब तू सुनी नहीं पावत हो, दुई चक्कर काहे तोरे बोला है। अब्बे सेठ ही आवत है तो अब्बे सुनियो। कुछ ना है, सेठ अभी बाजार हम में है। सुनी नहीं पाइत है, गरियावे। कहित है सेठ बाजार में है। फोन आवा रहा, आवत है। आवत है? हाँ। तोरे लेकिन ना। बिलोरो के टायर दोनों खुली गा। हाँ। अब वो दोसर टैक्सी पकड़े आवत है, फटफटिया। चौपहवा का की? का कहत हो? चौपहवा। ना, अबही ना नहाबे हम, अबही ना नहाबे। धन्य हो प्रभु। पेट बहुत खराब है। अरे कहित है चौपहवा का की? चार पहिवा? हाँ। चार पहिवा बहिरे परी है। परी है? हमारे तरफ लेटरिन बार बार जाए के परत रहा। हाँ। वही परी है। अच्छा। ठीक है, बैठो, अब्बे आई हैं, तब देख लेंगे। बैठो। का कहा? हे, तू सुना रहा कि इनका पताया हो इनका। आए, आलू छिली हो? जब कहित है पेट खराब है, पेट खराब है, हम मार डाल हो, वैसे मार डालो। कोई जान ही ना पावे। हम धीरे से बोलित है कि कोई जान ही ना पावे, लेकिन तू जनवाए देहो चार आदमी का। सेठ आवत है तो पानी वानी डाल दो फूल पौधा। धन्य हो। सेठ के फोन आवा रहा, 10 मिनट में आवत हैं, गेट खोल दियो। अब धीरे बोला करो, हम तोरे बहिर वहिर ना आई हन। तिजोरी का ताला खोलियो तू, चोरी करी हो। No, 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 no. सेठ से बताए, छुट्टी करवाए दे, नौकरन के कमती नाहीं है यहाँ। ई नाहीं कहा। तब का कहो? कहन है कि तेज ना बोला करो, तोरे बहिर ना आई हन। हम हरामी हैं, हम हरामी हैं। अरे समझ में ना आवत है, तू जाओ, 10 मिनट के अंदर अंदर सेठ जी आवत है, ताला खोलो, हम लेटरिन जाइत है, आइत है। अच्छा, ठीक है। पेट बहुत खराब है, पता नहीं का खवाए दिए हुए तू। ठीक है, जाइत है, ताला खोला है। झगरू। ओ झगरुआ। मालिक लागत है, आई, मालिक आइत है। कहाँ मर गया? मालिक, मालिक, आओ, थोड़े का सर सफाई करता है, भाई लेट हो जा रहा। आओ, मालिक आओ। गाड़ी में चाबी लागी, गाड़ी की चाबी निकाल लेके आओ जल्दी। हाँ? ये सब का किया हो बताओ? या देखो, कुर्सी देखो, सब माटी लाग, मिट्टी लाग, इतना, इतना, ये सब कहाँ बैठ जाई, का कर? सफाई के हम ना मालिक फिर से किया दीत है, लेकिन का बताई, उनका पता नहीं का खवाए दियो है, उनके दस्त आवत है, दिन भर में 10 चक्कर गया है वह। मुर्गू? हाँ, मुर्गू, मुर्गू, बहिर। एका सफाओ पहले। हाँ, ले, सफाई से एक बार बैठो मालिक, तू बैठो। बैठो मालिक, बैठो। मुर्गू का बुला लेके आओ। अब एक गिलास पहले पानी लाओ, मुर्गू का बुला लेके आओ। अच्छा, ठीक है। जल्दी जाओ भाई। नौकर सब बेकार होइ गए, या देखत हो सब माटी वाटी लागी है, या दिल्ली से लाए ना, दिल्ली से लाई कुर्सी हुए, देखो एक नौकर बढ़िया नहीं मिले, दुई नौकर और रखबे हैं, जो जुगाड़ मिले तो दुई नौकर रखी, इनके सबके छुट्टी कर दी, छुट्टी कर दी, कोनो भाई लाभ तो है नहीं, फ्री में तनख्वाह दिया, सब है बेकार। गाड़ी खराब होइ गई हो, पैदल आवे के पड़ा, बड़ा लफड़ा है। यह सब देखा तो का हाल है, गिलास पानी नहीं देवैया है, चार चार मजदूर हैं हमरे। पानी लो, लो। अब मुर्गू कहाँ गए? मुर्गू हग्गे गया रहा। अभी तक आए नहीं? अभी तक ना आए हैं, उनका जाए परी लावे, उनके चक्कर आवत है। तहार हम छुट्टी कइ देबे हैं। वहाँ छुट्टी कर एक दो। तहार छुट्टी, मुर्गू छुट्टी, कोई हमरे सही ना जाए। पूरे टेबल में देखो भैया, आए भैया, अंगौछा बेकार होइ गया है पोछत पोछत। मालिक, हम पोछबे? नहीं, हम पोछबे का। देखा तू, हम उनका बुलाए लेके आ, उनके का होइगा, का खाए ली, बाली वाली चबाए रहे? पता नहीं का खाए ली थी। फोनवा तो हमरे मिलाई ना, कहत रहे, महाराज बहुत तबीयत खराब है। हाँ। मालिक, मालिक बहुत सही ना, का बताई। तो वही सुनियो तो नहीं पावत है। लिदिया लगाए रहा। अच्छा, लिदिया लगाए देखे रहा? रहा जब लिदिया लगाए रहा। हाँ, लिदिया तो लगाए रहा। कहूँ कहूँ सुनत है उ तेज से। अच्छा, बहुत बहिरव नहीं है, वो बहुत पुरान हमार हुए आदमी। वका हम बिहार से लाए ना। हाँ। हाँ, अत्ता बड़ा रहा तब से वो हमरे निया रहा था। अच्छा, ठीक है, तो हम देखी थे, ओका जाई थे मालिक। देख के आओ। ओका हम बुलाए लेके आए थे। मुर्गू, ओ मुर्गू। मुर्गू। लेटरिन के आई? अरे कही थे मालिक आया हैं। पेट झरत है, ब्रेक फेल होइगा। तू कई दिन भर में कई चक्कर झाड़े फिरबो? काल खाएन ना, आज नाई खाएन है। कही थे दिन भर में कई चक्कर हगबो? सेठ जी आए हैं। चल, बाट पारी नहीं कर। का कहत हो? पगलाए वगलाए गए हो, दिमाग उमाग नहीं है तोरे? हैं? सेठ आया है, सेठ। नहीं सुन पावत हो? भैंस, भैंस बियाली। सेठ आया है, सेठ। चलो। चलो। ये हम टकाए लेके न जाबे तोहका। हमें छुएउ ना। हक्के आए वो भी हाथ ना दिक्कत हो। अब वही पोतनहारिये उखरी है, पता करावा रहा, 5 रुपया मांगत है। चलो ठीक है, तोहका टकाए लेके चली था। तो कहीं रखा हाँ? है। कुछ नहीं बोला है तोहका भैया? हाँ। हाँ, कुछ नहीं बोला है मुर्गू। हम बाली न चबाब। लेटरिन करत करत ब्रेक फेल होइ गए। तू बहुत बेकार आदमी हो। कंजूस सेठ के नौकरी करत हो, मुँह मिटाए हो अपनो। अब भाई चलो बताई थे, चलो बताई थे कि तू सेठ हाँ? जी तोहका कंजूस कहा था। मालिक, लाया है इनका। सेठ जी, जय राम जूता। इनका नीचे कइ लो। इनका का होइगा? इनके दस्त आवत रहा। अब इनके कर यहाँ और यहाँ सब गायब हो गए। बैठो, बैठो। तो पस्त है। ये पस्त होइगा। का होइगा तुमका? का होइगा? ब्रेक फेल होइगा। ई कस का है? लेटरिन आवत है। इनका खातिर दवाई वाई नहीं लाए रहा? दवाई जमाल घोटा दीन ना। हैं? जयमाल घोटा इनका हम कुछ देबे नहीं की नहीं, ये बाली काली खूब चबाइनी है। तू परे पुरनिया, तू छठियाए जात हो। हैं? तू छठियाए गयो है, पुरनिया परे हो। रंडी के नाच देखब तो ठिकाई। ये बहिर है, हम इनसे हाथ जोड़ ली ना है मालिक। भाई राखो। सारा दिन बहिर, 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 छुट्टी करा हमार, छुट्टी करा। इधर आओ, इधर आओ, मालिक, ऐसे बोलत है ये तब ही सफाई नहीं भरा, ऐसे बोलत रहा हमसे ही। इधर आओ। हाँ। 14,000 रुपया महीना तुमका देत है सफाई करे खातिर। किहिन नाय, किहिन, किहिन। या अंगौछा से हम आयन हैं, अतने घामे मा, तब हम सफावा है। तू हुआँ मरियो रहा, लेटरिन मा, अब ये हियाँ मरत रहे। या पानी लाइक दीनी, परो पानी दीनी। लेटरिनिया मा पानी नाय आवत रहा। तो पनिया डाया रहा लेटरिनिया में कि खराब का आयो? अतना कंजूसी देखावत हो। देखो। कवन कंजूसी? मालिक, जब तुमसे अगर बोलता है, हमसे तो और बेकार बेकार बोलता रहा। कंजूसी? मोटरवा ना चलवायो रहा। हम चलइबे? ई तो तू दू जने जानो। गाना गावत हो, चिढ़ावत हो, हमार पेट झरत है तू। हम कुछ नहीं कही थे। सिरियान हो तू, तहार छुट्टी करवावे पड़ी सेठ जी से। कह है, तोहरे दुइ जन के बस के अब काम नाई है, और तू हमार पुरान मनई हो, पुरान नौकर हो, ठीक है? तो तुमका हम एक ठो उपाय बताइत है, चले जाओ उधर लाओ कान, सुन पावत हो? हाँ, का कहत हो? एक जन का तुमका और हेर लेके आवे के है, जे पूरा ये हवेली के पूरा देखभाल रखे, ठीक है? हिनवाना के सीजन बहुत तगड़ा चलत है, वाका खाए ली तो हमार ठिकाए जात पेटवा। या देखत हो? हम दवाई नाहीं कही, सब पे मार डारब तू का पे। एक मजूर और लेके आओ, अपने गांव से बुलाए लाओ। तोरे गांव के मनई हियां बहुत तो रहत हैं, तू कहत रहो पहिलवा, तो उनका बुलाए लाओ, एक जन का और लगवाओ। एक जने हैं। तो उनका लाओ। लेकिन वे पत्ता भरे भाते काम करिहैं। रुपया न लेहैं। अस है, हम भोजन न दे पेबे, रुपया देबे। हाँ, रुपया देबे। तो हो जाई? तो तू जा बुला लेके आओ, जा। जाओ भाई, जाओ। तू हियाँ आओ। हाँ मालिक, मालिक बोलो। बैठो, वहाँ बैठ जाओ। हाँ, बोलो। हम बहिर ना आए हैं, हम जानी थे भाई, वो सब बहिर है, हमरे यहाँ आए तो वही परेशान। तू ना बहिर हो? हाँ। तब ठीक है, चले जाओ, सामान ले आओ। लेकिन तू बहुत बड़ा भुलक्कड़ हो। नहीं भुलाबे ना। जब भुलाए गए तो जूता से मारब तू। नहीं मालिक, अरे हम भुलाबे ना। सामान तुमका का लावे के जानत हो? का होइगा? अरे यार। सामान तुमका का लावे के जानत हो? कलिया जरी गया ना। हाँ। मरे तो नहीं, नहीं। जरी गया रहा। हाँ, बोलो। जब मालिक आई एक नवा कोच निकाले, रुपया झीटा चाहत हो, दिन भर टाँके मारत हो मालिक के। जब होई तब टाँके मरियो, जरी गया रहा। बेईमानी, तो दूसरे तुका बेईमानी हमें ना आवत है, बेईमानी ना आवत। वका मार डारियो। अच्छा, अच्छा, बताओ, हम जाई सामान वाले। चले जाओ, सामान लेके आओ, 1 किलो चना। हाँ। 1 किलो चना लेके आओ ऐसे। अच्छा, तो पैसा दियो मालिक। उनके यहाँ बताए दियो, मतलब सेठ जी मंगवाए नहीं। ना, कोई नहीं दिया तो होता है। सेठी लाल कह दो मंगवाए नहीं सेठ जी। अच्छा, जाओ। ठीक है। जल्दी जाओ। जाए। अरे झगरू, हियाँ आओ तो बताई, हियाँ आओ। मार डारी तू का, अरे यार, उरिया, उरिया। ये महान बारी है ना। देखत नहीं है, वो कितना महंगा है, कितना महंगा वाला खरीदे ना। या साइड में रखो। बैठो, बैठो, मालिक। वो दिल्ली से मंगावा है। हाँ, हाँ। पूरा दिल्ली से सब सामान हमार धरा है। ठीक, ठीक, जब मालिक। टूटी का तो जूता नहीं मारो टूटी ना, तो हम अपन तनख्वाह लगा देबै। तनख्वाह लगा दे हो। रोज तनख्वाह मांगत हो। ये लो रुपया लिया जाओ। लेओ, 500 है, 500 है। 500 है। देखे हो है? देखा है, असस नोट देखा है मालिक, कोनो का तोहरे लिए पाई थे तो देखबे नहीं किया। हाँ, तो जाओ, मरे नहीं तो देखबे करियो, घरे दुआरे कहाँ देते। जल्दी आयो।